खाना दीदी बना रहा है? अरे, अबहीं कहाँ बना बहिनिया। ये हमरी बहुरिया जो है, सुबेरवा उठइ नहीं आवत ही। अरे यार। 12 बजा दियत ही, खटखटाओ दरवाजा तो उठ के बैठत ही। अरे, आजकल पतोह बड़ी चैला फार आई। अरे, चैला फार का करी? हे, देखो गोहराई थे, देखो का कहती है, अरे, बनाइन बनाइन कि सपर नहीं। ऊपर तो अपने हाथे बना खा लेते, हाँ, उनका पूछी थे, देखो पूछी थे। हाँ। हे बड़कऊ, बड़कऊ। हाँ, अम्मा। अरे, हियाँ आवा तनी। का, अम्मा? ए बहिनी, बड़ा भूख लाग है। हम तो बड़ी देर से तुमहिन परपंच करतू हियाँ बैठी। हम तो कहित खाना बन गा, खाए अम्मा, खाए अम्मा। रुको, अबे ला रहे हैं। अच्छा, अच्छा। देखत ही बच्ची? हाँ। कैसा अरहन दे के गए? ले अम्मा। झनक्का मार के। झनक्का मार के। हाँ। या रोटी आ, देखत ही वो बच्ची, या रोटी आ। या तो झुरान तुमका दे गई है। सूखी आ, बताओ, मूड़े दाना नहीं फूटा था। दांतन फुटबो न करे, से थरिया बहा देबो। अरे ला, अरे, ले जा। नहीं, हमें नहीं खाए का है। हाय भगवान, तीखी तीखी चटनी। अम्मा, तुमहिन लाल लाल या बावसीर के करैयो का हमरे लाल लाल दिख रही अम्मा, है। या चटनी तुमहिन काल बटवाए रहो, अब तुम ना खइहो, तुमहिन कहो रहो। खाओ भी का? नहीं भैया, अरे राम जी, अरे, अरे भगवान, का खाई? हाय बहिनी। हाँ। ये तो जैसे इमा तो नित्ता मिर्चा डाल दे। मिर्चा, अरे राम रे, ले, ले जा। कहाँ से के आए भाई? के बनावा है? ए बड़को। हाँ, माँ, के बनावा खानवा? या चटनी छोटको पीसिन है। अरे, बनावा तो नहीं तो। छोटको, ए छोटको, आ, अम्मा बुला रही हैं। अरे, पता नहीं के कोनो दुकान आ गया है। हाँ, का है अम्मा? ये बतावा। हाँ? तू का सीख के आई हो? अरे, हम जो तुमरे घर मा करे, तो वह सीख के आए हैं। ये चटनी मा अतना मिर्चा भर दिहो कि बताओ, हम जाबे पैखाना, चटनी में मिर्चा तो हम दुई डारे हन। ये नित्ता लाल लाल निकरी है। तो लाल लाल मा रंग आ डार दे, नहीं मार लाल हन मिर्चा दुई डारे ना। या सीख के आई रहा है। अरे, तुमरे घर मा करन, वह सीख के आए रहन। हमरे घर मा सीखियो? अरे, सीख के अपने फंसा रहन। अरे मैया, तुमरे घर मा नौकर बन के जौन काम करन, वह सीखे हन। अरे जाओ, हमार पूत आवे दियो, बताई थे तुम्हें। ना तुम्हें हम भगाई तो कहो। हाँ, ठीक है, जाओ यहाँ से, लाई जाओ आपन थरिया वरिया, हमका नहीं चाहिए। चटनी पिसवइया फिर खाइए ना, नखरा बनौती है। देख।